बड़की जिज्जी, ले भम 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 जलत है रे दादा, बहुत नीक लागत है। अरे कहाँ मिल गए पहटुआ हियाँ कंडा? ठीक है तो ले आवा गे लकड़ी कंडा, चैले पूरा धई दिया गे, झरझरान जलत है। अरे सोवत जागत है हो, अरे आइ जाओ सभई। हाँ, सभई बोलत है, बड़की जिज्जी का बात है, नहीं बोलती है। का भा ललका जिज्जी? अरे देखत है बड़की जिज्जी एक टक देखत है, कुछ बोलते ही नहीं है। अरे उ देखत होइहैं, ठीक बात है, चलो हमरे एक ठो गाना गावा जाए। हो रंग बरसे भीजे चुनर वाली, रंग बरसे, होली है। जोगी जी धीरे धीरे, जोगी जी, जोगी जी नींद न आवे। अरे वाह सुखे भैया, वाह सुखे भैया, वाह, तू तो जमकाइ दियो। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी बोलती नहीं। वाह सुखे, वाह, वाह, वाह। लेकिन नींद नहीं आवत हो तो दवाई वाई कराओ कुछ। अरे नाही भैया, खटियवा मुड़ूस परि गया है सारे। तो बहुत अच्छा चांस है, ले आओ खटियवा धइ दे, कुल उड़ूस मर जाइए सारे जरि के। आय नाही बनवारी भैया, रहाई दियो। अरे झुनकू के मम्मी, ई का किहू ददई, तू होलिया में बैठ गयू और तूने कलुआ सारे के लइके, अरे ई का गजब किहू भाई। अरे बनवारी भैया, ई काव बड़बड़ात हो? अरे सुखवा सारे, ओ तुअर भौजी बैठ गई होलिकवा महिया बैठ गई, लकड़िया कंडऊ सथवा यहू जरी हैं, और कलुआ सार सथवा बैठा बाय। आय, नाही तो जान बनवारी भैया, हम तो नाही देखाती भौजी। अरे सारे अभी देखात ही रे, तोका नाही देखाती, जर के अभी खतम नाही भई, अभी जरे के शुरू भए ही। जाओ बनवारी भैया, वो का भौजी खड़ी ही, देखो, देखो वो खड़ी हैं। हाँ, हैं? अरे यार, हमें पता नहीं कैसे लाग जैसे होलिकवा महिया खड़ी हुआ कलुआ के लइका है। तू, तहार सोच है कि हम जर के मर जाई, खतम होइ जाई। हाँ, अब हम तुही पकड़ के झोंक दियब। अरे बड़की अम्मा, ये तुही के नहीं, हमहू चाहत है कि राही से हटी जाई हम। अरे नहीं यार, ऐसन कुछ बात नहीं है। हमें लागत है रतिया के फिल्म देखत रहे, होलिका दहन वाला, जौन होलिका प्रहलाद का लेके बैठ गई रही। हमें लागत है यार, वह कुछ ऐसन चलत रहा दिमाग में यार, गलती होइ गई। देखत हो भैया बहिनी बाबू लोग, देखत हो, ये हमार पलवार हुए, ये जरा जात है देख के। हम ही खाली देखे ना भैया, आपो सब देखे हो कि नाहीं इन्हें जरत? अरे जाओ बनवारी भैया, हम तो नाहीं देखेन, बस तू ही देख लिहो। चिंता न करो, होली के दिने चले अम्मा हियाँ तब बताई वही लागे तहार हम। ना हम अम्मा से सारी शिकायत किहन तो तू ही का जानो। अरे यार, अभी कौन बात हुए, होली के दिने साल साल भर के दिने वहाँ शिकायत करे चलबू, सब का कहिहैं कि हमारी बिटिया हरदम परेशान ही रहत ही। अरे बड़की जिज्जी छोड़ो, बड़े जने हुआ तो तोहार उनका रोज का लाग रहत है। इतना नीक का खुशी के दिन आया है, कुछ गाओ बजाओ। हाँ, हाँ, बड़की अम्मा, तोली तो सब गाना गा, तोली खनी इन गोहूँ बाली भूज ली चार ठू। अरे हे बनवारी भैया हे, कहते तो जाके ही गजधरा में कर चना उखाड़ लाई। उखाड़ तो लाओ, लेकिन पकड़ गयो सरऊ तो हमार नाव ना लियो कि यही कहीं ना उखाड़े कहीं। अच्छा, खाए के दाई खड़रम और काम करे के दाई पड़रम, तू ही होशियार हो। अरे ऊपर से चुए कचनार बलमुआ कई मन तरसे, मन तरसे हे सखी रंग बरसे, मन तरसे हे सखी रंग बरसे। अरे ऊपर से, हो हो, ऊपर से चुए कचनार बलमुआ कई मन तरसे। अरे दखिनहा भौजी, तू कौनो गाना गाओ। अवध में होली खेले रघुबीरा, अवध में होली खेले रघुबीरा। रामा के हाथे कनक पिचकारी, लक्ष्मण के हाथे अबीरा। अवध में होली खेले रघुबीरा, अवध में होली खेले रघुबीरा। बड़की अम्मा, चलो अपने अपने घरे, जानू नहीं तो हम का बोलते चला जा बब्बा। काहे रे कलुआ, तोकर मना काहे नहीं लागत यहाँ? का बताई सुखे काका। अरे बड़की जिज्जी, ले भम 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 जलत है रे दादा, बहुत नीक लागत है। अरे कहाँ मिल गए पहटुआ हियाँ कंडा? ठीक है तो ले आवा गे लकड़ी कंडा, चैले पूरा धई दिया गे, झरझरान जलत है। अरे सोवत जागत है हो, अरे आइ जाओ सभई। हाँ, सभई बोलत है, बड़की जिज्जी का बात है, नहीं बोलती है। का भा ललका जिज्जी? अरे देखत है, बड़की जिज्जी एक टक देखत है, कुछ बोलते ही नहीं है। अरे उ देखत होइहैं, ठीक बात है, चलो हमरे एक ठो गाना गावा जाए। हो रंग बरसे भीजे चुनर वाली, रंग बरसे, होली है। जोगी जी धीरे धीरे, जोगी जी, जोगी जी नींद न आवे। अरे वाह सुखे भैया, वाह सुखे भैया, वाह, तू तो जमकाइ दियो। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी बोलती नाहीं। वाह सुखे, वाह, वाह, वाह। लेकिन नींद नहीं आवत है तो दवाई वाई कराओ कुछ। अरे नाही भैया, खटियवा मुड़ूस परि गया है सारे। तो बहुत अच्छा चांस है, ले आओ खटियवा धइ दे, कुल उठ मर जाइए सारे जरि के। आय नाही बनवारी भैया, रहाई दियो। अरे झिनकू के मम्मी, ई का किहू ददई, तू होलिया में बैठ गयू और तूने कलुआ सारे के लइके, अरे ई का गजब किहू भाई। अरे बनवारी भैया, ई काव बड़बड़ात हौ? अरे सुखवा सारे, ओ तुअर भौजी बैठ गई होलिकवा महिया बैठ गई, लकड़िया कंडऊ सथवा यहू जरी हैं, और कलुआ सार सथवा बैठा बाय। आय, नाही तो जन बनवारी भैया, हम्मे तो नाही देखाती भौजी। अरे सारे अभी देखात ही रे, तोका नाही देखाती, जर के अभी खतम नाही भई, अभी जरे के शुरू भए ही। जाओ बनवारी भैया, वो का भौजी खड़ी ही, देखो, देखो, वह खड़ी हैं। हाँ, हैं? अरे यार, हमें पता नहीं कैसे लाग जैसे होलिकवा महिया खड़ी हुआ कलुआ के लइका है। तू, तहार सोच है कि हम जर के मर जाई, खतम होइ जाई। हाँ, अब हम तुही पकड़ के झोंक दियब। अरे बड़की अम्मा, ये तुही के नहीं, हमहू चाहत है कि राही से हटी जाई हम। अरे नहीं यार, ऐसन कुछ बात नहीं है। हमें लागत है रतिया के फिल्म देखत रहे, होलिका दहन वाला, जौन होलिका प्रहलाद का लेके बैठ गई रही। हमें लागत है यार, वह कुछ ऐसन चलत रहा दिमाग में यार, गलती होइ गई। देखत हो भैया बहिनी बाबू लोग, देखत हो, ये हमार पलवार हुए, ये जरा जात है देख के। हम ही खाली देखे ना भैया, आपो सब देखे हो कि नहीं?